चिंकी, जब तू पहिले हमसे कहे होतू ना, तब अब तक तुहें हम ई जवार पूरा घुमाए दे होई साइकिल बैठाए के। तू गजवाधर के चक्कर में बाझ गयू, अब वह अपने मेहरारू लड़कन के चक्कर में बाझ बाटे। तुहें समझे के चाही, नीक बेकार के तो तुहें कम से कम फिकिर होहिन का चाही। तुहें जब घूमे घामे के रहा ई पूरा जवार, तो तुहें सीधे आज सुखे से मिले के रहा। और सुखे का यह पूरे जवार के चप्पा चप्पा के जानकारी बाटे। तू वहीं जानियो नाहीं। असल में का है ना कि तू बम्बई से आए रह्यो, तो नीक बेकार के तुहें परख रहा नाहीं, यही से तू हमसे मिल नाहीं पायो। जब हमसे तू पहिले मिल गए होतू ना, तब अब तक तुहें हम साइकिल बैठाए के ई जवार पूरा कम से कम 15 दफा घुमाए होई। तू लेकिन ठीक बात, देर आयो तबो दुरुस्त आयो। अब तू हमरे लगे पहुँचियो है तो बिल्कुल चिंता न करो, हिलो ना। तू खाली साइकिली पर सबेरे नहाए धोए खाए पी के बैठ जावा करो, ओकरे बाद देखो तुहें हम कहाँ कहाँ तक घुमाइत है। तू हमरे ऊपर खाली विश्वास किया रहो, तुहें हम लंका तक घुमाए के लाइब साइकिलिए से, जानियो कि नाहीं? पहला काम तो ये करिए कि आप दोनों हाथ पकड़ के साइकिल चलाइए, एक हाथ से चला रहे हैं, हमको बहुत डर लग रहा है। ठीक है, हम साइकिल वाइकिल पे कभी बैठे नहीं हैं। हम वहाँ बम्बई में लोकल ट्रेन में चलते थे, वहाँ तो गिरने पड़ने का कोई डर रहता नहीं था। और आप ठीक कह रहे हैं, वो जो गजोधर है ना, वो हमको पहले ही दिन मिल गए थे। तो मिले तो तमाम बात शुरू हो गई, इस चक्कर में हम फंस गए। ठीक है, अब आपसे मिल गए हैं तो आप हमको घुमाइए अच्छी तरीके से और पूरा हमको दिखाइए यहाँ का तौर तरीका, रहन सहन। हम जो है 20 साल से बम्बई में रह रहे थे, गांव में आने का कभी मौका मिला ही नहीं, इसलिए हम गांव को नहीं जान पाए हैं। अब आपके सहारे हैं, आप हमको घुमाइए प्रेम से और रोज रोज हम आ जाएंगे आपके पास, ठीक है? साइकिल से गिरे तू बिल्कुल चिंता करबे न करो चिंकी, हम यही साइकिलिए पैदा भएन ना, साइकिलिए पे इतना बड़ा होइ गएन। हम जवन है, जो अँखिया मून के साइकिलिया चलाई तबो नहीं गिरब, तू बिल्कुल परवाह न करो। अब एक काम जो और करतू तो और मजा आई जात। तू जवन है, इतना हम कहें लेकिन तू आगे बैठू नाहीं डंडा पर। तू एक काम करो, कैरियले पे ना बैठो, उ बहुत ज्यादा गलत होई। हम जवन है, ठू रुमाल धरे हन, और वह यही डंडवा पे लपेट देत है साइकिलिया के। यहीं अगवा आओ, बैठ लियो, अब देखो मन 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 हम लइके चलित है। पहिले तो छपिया मंदिर लइके चलब, छपिया मंदिर देख लियो, और ओकरे बाद ऐसे तिरपटई निकल चला जाई, वहाँ का नाम है परसरामपुर। परसरामपुर में मखौड़ा धाम पर वहीं बैठ के अपन गोलगप्पा खावा जाए दोनों जने। और ओकरे बाद घूमत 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 वहाँ से, का नाम है, सिकंदरपुर चौरी होते हुए अब आए के हियाँ का नाम है, उ जौन बिचवा में हियाँ पड़त है, उ कौन नदी हुए, उ कुसमौरा, कुसमौरा पुलहा देखत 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 काटे घाट चला जाई, और काटे घाट से तब लौट के घरे आवा जाई। यही इतने में संझा होइ जाई, जानियो। तो एक काम करो, हम रोकी था, तो उतर के आओ, आगे बैठ जाओ, ठीक है? आओ आगे, डंडा में हम यह लपेट देत है रुमाल, तोरे गड़ी वड़ी नाई। अब यहाँ आराम से बैठी रहो, जो तू सोई जाबो तब कौनो परवाह नाई है। अब पिछवा सोई जाबो तब गिर पड़बो, चोटाई जाबो, वह तो हमें बदनामी मिली बिना मतलब के। नहीं नहीं, पीछे ही ठीक है, आप जो है आगे मत बैठाइए, हमको थोड़ा सा अड़बंग लगेगा, हमको पीछे ही बैठा रहने दीजिए, ज़्यादा ठीक रहेगा। पीछे से हम चारों तरफ देखेंगे अपना, हवा भी बढ़िया लगती है। आगे आगे के चक्कर में मत पड़िए, हमको शर्म आती है, बात समझी नहीं आप। बा, जे करे शरम तेकर फूटे करम। आगे आओ, प्रेम से बैठो और थोड़े हमहू का ताकत मिला करे साइकिलिया चलावे का। बात समझती नाहीं हो एक्को। अब देखो, अब रोड इतना बढ़िया टनटनौआ है, पैंडल मरही जरूरत नाहीं पड़त बा। साइकिलिया अपने भन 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 भागत है। अब अगवा बैठ जाबो तो जान लो कि बहुत आनंद आ जाए एकदम से। अच्छा ठीक है, तुम्हें नाहीं निक लागत तो कौनो बात नाहीं है, पीछे में बैठ रहो, लेकिन एक काम करो, थोड़े अगर के बैठो और हमें पकड़ लियो जोर से, जौने जौन है हमें तनिको फिकिर न रहे चलावत में तोहरे गिरे पड़े के। अब कहूँ गिर पड़ जाओ, शहर कहर के लड़की तू चोटाए जाओ तो हमार बड़ा बदनामी, बड़ा भद्दगी हो जाई। थोड़े अगर के और करिहिया कस के पकड़ लियो हमार, जौने हम बिल्कुल निश्चिंत होइके मनमनौआ चलावत रही, कौनो टेंशन न रहे हमें, ठीक है? हाँ, अब ठिकान है, अब चलाई हम, तू चिंता न करो, बैठ रहो। ई भला कवन बिटिहनी हुए हो, चपकी चली जाए रही है एकदम से। एका तनिको शर्म लिहाज नाई है गाँव जवार के। कवन हुए ई? ई नवा जस कौनो लागत है। ई तो चिंकी हुए हो। ई चिंकिया का कवन बैठा है लइके उड़ा है हो हमरे रहत? ई जरूर कुछ दाल में काला है, देखे दियो हमें। हमें पहले देख ले जो हुए के, तब बताई। काली सदरी के हिसाब से तो ये सुखे हुए। हाँ, हाँ, बिल्कुल सुखेन हुए, हमें पता चली गए भाई। रुको, बताई था, रहो। ए, ए सुखे, अरे इज्जत से साइकिलिया रोक जो ससुर, तू हमरे पीठी में छुरा भोंकबो? रुको, बताई था तुम्हें। रोक के खड़ा होइ जाओ इज्जत से, यही में तोहार भलमनसाहत है, बताई देत बाय। कोई बुला रहा है पीछे से, पीछे देखिए, कोई बुला रहा है भाई, देखिए। जेका ससुरे के मिले के हुए, भेंटाए के हुए, ते आगे आए बटुआ, पीछे चाहे जे हुए, तेका चिल्ला दे सारे कहिया। हमें कौनो परवाह नाहीं, अब तू बैठी बाटी, प्रेम से घूमा जाई, जेका सारे कहिया जौन करे के हुए, तौन कर दियो। हे सुखे, हे, अरे ससुर साइकिलिया रोक दो ना, अब ऊ झटका मारब हे रोडवा पर यहाँ कि तोहार नानी ननियाउर याद आ जाई। अब भाई रोक दियो इज्जत से, रोक के खड़ा हो जाओ, बस यही इतने में तोहार भलमनसाहत है, बताई देत भाई। मने तुहें का दिक्कत है यार? हम अपने रास्ता जाइत बा, तुहें कुछ कही सुनी थे हम? हमें जाए दो घूमे घामे, प्रेम से घूमे दियो, अब बीच में रोड़ा ना पड़ो, ठीक है? तू कबाब में हड्डी बनो ना, बताई देत बा इतना गजोधर, नाहीं बात जाई खराब है अब, ठीक है? मने तोहार दिमाग खराब है, दैव कोप है तोहरे ऊपर। तुहें जब घुमावे के रहा तो मने यही मिली रही। तू हमरे गर्लफ्रेंड का लइके जाबो, घुमैबो कहो। औकात में रहो अपने औकात में। औकात से फाजिल बढ़े के कोशिश न कियो, नाहीं अब्बे पता नाहीं का कर डारब हम। साइकिल रोक दियो या नहीं उतार दियो, ओकरे बाद जाओ जहाँ तुम्हें घूमे के होए घूमो, नाहीं अब्बे हम ठोक देब पीछे से, बताई देत बा इतना। मने दिमाग तोहार खराब है बा कि हमार खराब है बा? आय? तुमसे सम्हारत नाई बना, पहिले मौका तोही मिला रहा। जब तू नाई सम्हारी पायो, नाई खिए पायो, तब हम का अपार हाथ धरन है। ठीक है, बढ़ के तू काबिल न बनो और आपन रास्ता संभाल लो, नाई तो आज हम दोस्ती यारी कुल जाब भुलाए। ठीक है, और जौन नाई तौन कर डालब आज हम, बीच में पड़े ना तू रोड़ा। तब नाई मान के देबो तू ना, बिल्कुल नाई मान के देबो। लियो, लियो तोहें ठोके दे दुआ ससुर आज तोहें। ये क्या तरीका है आपका, हैं? बदतमीजी की कोई हद होती है? आपने साइकिल क्यों लड़ा दिया पीछे से लाकर, हैं? अरे चिंकी, तू हमरे ऊपर रिसियाई ना परो। इनके ससुर के साथे काव तू घूमत बाटी, उनके रंडुआ निर्बसिया ससुर के काव धरा बाय। बिना मतलब के तू इनके चक्कर में परबे न करो, हम हन नाई। जब हम ना रहब तब तू दूसरे के लगे जाए हो। चिंकी, तू बात समझती हो है ना एक्को, रत्ती भर बात तोहरे समझ में नाई आवत बाय। मने तू बौराई गए हो, तोहरे गरेरे है बौरही। और तू घरे पहुँचो, आज तोहार हम जवन दशा करब ना गजोधर, कि जिंदगी में तोहार भय न होई हमें दशा। मने देखो ये ना ये ससुर खइहैं ना खाए देहैं, इनके सब बसाए बसा बाय सब दुनिया। बहुचट साले आए हैं, बिना मतलब के साइकिल ठोक दीन है, मूड़ ऊड़ फूट गया हमार। चलो तू पहुँचो भौजी के लगे तो बताई तोहें।